हाय राजा, अब की हमार खेतिया केरवा का लहि गइल बा, अब तो हम राजा होइ जाब राजा बेच के केरवा। चलत है अब व्यापारी खोजब, अक्के दिन अपन कुल केरवा कटाई के व्यापारिन के हाथे बेच देबे। हाय राजा, त ओकरे बाद हम पैसा उड़ाइब खूब। हमरे गाँव में तीन ठी बहिनी बाबू लोगन साँड़नी घूमत हिन, कबे आई के हमरे केरवा का हन दहन कइ दिए, कौनो पता है ना चली। तीनों साँड़निये अब खरीदी हमरे केरवा में। चलत है अब खावाई के आइब खाना ना, तब आई के दोपहरिया भर रखाइब अपन केरा। अरे ललकी दखिनैया, हाई केरवा देखले के बाद एकदम अँखिया फटल का फटल, मुँह खुलल का खुलल रहि गइल केरवा देखले के बाद बुढ़वा के। अरे हमार बड़की जिज्जी, हमने से कैसे बच गयल हो हमार बड़की जिज्जी? हमन के निगहिया कहियो इधरियन काहे ना परल? अबले तो ना परल केरवा पे निगाह बड़की जिज्जी दखिनो, अब तो निगाह पर गई है, तो निगाह मारा के केरा मुड़े पे आई जाए। अरे ललकी, अब हम का तोसे बताई, केरवा देखले के बाद हमार केरवा का सब्जिया, केरवा का कोपतवा केतना नीक लगल। केरवा कोपतवा भतवा मिल जाला त हमहू खवान खाए ले कि अब का बताई तोहनिन से। पेटवा एकदम फूटे फाटे कि ना डराइले कि कहीं हमार पेटवा फाट ना जाए, तब ओही में ठूसल करी, ठूसल करीला। ए हमार बड़की जिज्जी, चली एक घरी काट ले चल जाई, भूसवा में ले चल के तोप देवल जाई, ताकि पाक जाए, पाक जाए तो ओहू को खायल जाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, जब मोटकी मोटकी छिम्मिया रही तब भूसवा में तोपी देल जाई, जो नरमकी रही पुलुइया का बतियावा ओकर सब्जी बनाई खायल जाई। और जन बच जाई हो हमार बड़की जिज्जी, ओके नैहरे ले चलल जाई अपने माई वाई खातिन। जानती हो हमार बड़की जिज्जी, पैसा कौड़ी है ना नैहरे कुछ खरीद के ले जाए भर के, ये तो यही गाँव लेके चलल जाई कुल गावत बजावत। अरे हमार बड़की जिज्जी, जब हम नैहरवा जाए ना, हमार भतीजिया भतीजवा आए के हमार झोरवा छोरा लेके फुआ का लाई, फुआ का ले आइली बाटो, जब कुछ पाए जाने कुल बड़ा खुश होवे ने। अरे हमार नानी ले ले बहन, तोह लोगन की ना पता कि केरवा कैसे पकाई जाला, भूसा में पकावा जाती हो केरवा, बढ़िया हो नैहरे ले जाए वाली। करबैटवा लगाए के पकाए जाला, हमार माई लोगन कुछ जानी ना पाऊ तू। तब जाए के बजरिया में जैसे पियर पियर बिकाला वैसे होला वो करबैटवा लगाए। एतने मेहनत से केरा चोरी के ले जाबू माई लोगन, भूसवा में तोपी देबू ताकि सड़ी जाए। जवन केहू के गुना ना रहा तो मोटका से पूछे, मोटका तुरंत बतइहै। तोहरा लोगन के अगर दीदी बहन लोगन कौनो गुना ना रही तो पूछिए मोटका से। एकदम मोटको के अंगना एकदम गुण से भरल है ने, बहुत गुणवंती है नी, एकदम गुण का सरदाराइन है नी। काहे ना हो दीदी बहिनी लोगन, हमार मोटका जिज्जी गुणवंती है, एकदम गुण से भरल है। रोज तो देखती हो एक गुण इनका कर लीला, इनका ककटी कांड। ए ललकी दखिनैया, का लायल है रे केरवा घरिया काटे खातिर? कैसे केरवा घरिया काट के अपने मुड़ा धर के लेके चलबा कुल्हिन? अरे हमार बड़की जिज्जी, कुछ तो ना लाने काटे के, चल दतवा दतवा से काट के लेके भागी चलल जाई। करे भतरा काटी ले ले, तने में बंदरिया है जा जा बैठ के केरवा पे दतवा से काट लेबा, अरे जानिया ना गिरी ऊपर एकदम चित्त होई जाबा, पसर जाबा, लौकी कोहड़ा की नहीं फुट के। तोहने के बस का कुछ ना है, मोटका के कुल बुद्धि उपाय बतावे के परी। ए दखिने, एक काम कर, अपने साया मन का डोरी निकाल। अरे हमार बड़की जिज्जी, हम अपने साया मन का डोरिया निकाल देब तो हमार लुगवा ना छूटी जाई, हम ना निकारब। अरे भतरा काटी, नहीं तो लुगवा गठिया ना पैबी, के बात तो के देखे वाला, या केहू ना देखत बाय। अपने साया के डोरी निकाल के दे और केरा के घारी पे फेंक के एक ओर से तै लटके, एक ओर से हम लटकावे। अरा रे, अरा रे, आरी की नहीं अब कटी। सही में हो हमार बड़की जिज्जी, तू जवन आइडिया देलू, बहुत खतरनाक आइडिया देलू। कवन एम्मे से काटी जाए, कवन निक लागत है, कवन मोटवर मोटवर छिम्मी है, जवन खइले के बाद एकदम मजा आ जाए, जवन एकदम पूरा रस से भरल ही रहा है। सही काटी हो हमार बड़की जिज्जी, उहे काटा जो खूब गुद्देदार रहा है, जवन बड़ा बड़ा के खूब रहा है घारी। अरे ललकी दखिनैया, तोड़ के लाई चलत बाटी, हम तो खाब, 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 एतना खाब, जेतना खा पाइब ओतना खाब हमें। बेशक हमार तबियत तबियत खराब होइ जाई त कहाँ से फ्री के पाए हई। और अपने आने वाले दीदी बहिनी लोगन के खाब ललचवाई, वह लोगन के देखा देखा खाब कि हमरे खरीद के लाल हन छिनकुआ पप्पा। ओ रसदार केरवा, हो रसदार केरवा, देखते मुहवा से पानी चुए, हो रसदार केरवा। हो रसदार केरवा, हो मजेदार केरवा, केरवा देखते मुहवा से लार चुए, रसदार केरवा, हो मजेदार केरवा, देखते मुहवा से पानी चुए, हो रसदार केरवा। का हो हमार बड़की जिज्जी, गावता होता रहबू, पहले मुहवा से लार पानी कवन ही हमरे खेतवा में केरवा वाले के, कवन ही है रे ललकी दखिनहिया बलावत? अरे ललकी दखिनहिया, ना हई देखा तोर राजा जी आइ गयल बाटे। अरे मैया रे मैया, तबे कुल भतरा काटी अपने भतरा के देखी के कुल भागी गईनी है। अक्को दाई कुल मुँह से बतइबो ना कइनी, मानी ले ले। ऊपर से एक केरा घारी हमरे ऊपर गिरल हो, ऐसे हमार पेट ओट एकदम पुचुकि गयल बा, हमार सीना में खड्डिया जैसे मार पे चुरमुराई गयल बा। अरे मैया रे मैया, अरे बुढ़ऊ बचा लो हमार जनवा, रे बुढ़ऊ बचा लेता ने। कैसे हम मोटकी तोर जनवा बचाए ले रे? ते आइल बाटी हमरे केरा वाले खेते में केरा चोरी करे, तोरे लाज ना लगल? हमर सैया जी कहो तब हम तोके बचाई, बचाई हमर राजा जी कहो। अब हमार मोटका के ऐसन दिन आई गया, 80 साल पुरानी है कि हमार राजा जी सैया जी अपन जान बचावे खातिर काई करी। अरे मोटका, का बताई तुम्हें। कोहे हमार नानी, हम एतने मेहनत से करीला मरी जरी के, तू हमरे खेतवा में का लेवे चली आवेलू हरदम हरदम? अरे हमरे देहियो का लाज ना जोगौतू कि हम केतना दुब्बर पातर हई, हमरे केहू है ना, हम एतने मेहनत से आपन दिन काटे खातिर, जियावे खातिर ना आपन पेट एतनी मेहनत करीला, लेकिन तू ओहू पानी फेरे चली आवेलू। अब तै मार वही केरा के घारी तपाई के अब हटारा बना देही तो ललकी दखिनहिया कबे आवई तोके बचावे। आ जो हलो लोगन के लठिया से ने हुरी देब मुहा में। अरे हम तुहे कहा तनी, तू हमार सैया जी राजा जी है, हटौतन हमार जनवा बचा लहो तू। अब तो हम हटैबे कर तोरे ऊपर से केरवा के घरिया। देखत ये री ललकी, आज हमरे मोटका जिज्जी कुछ जुगाड़ हम परल कि बुढ़वा के राजा जी कहत बाटी अपन जान बचावे खातिर। हाँ हो दखिनहो, लेकिन तो बुढ़वा देखत ही बड़की जिज्जी के लठिया लठिया खबियावा तो देखि ना जात बाए। अरे मैया रे मैया, ई का रे तो जंघा जे बुढ़वा तमो के बचावत है, तमो के मारत है और लठिया लठिया खबियाई के। हटी गयल बा, हटी गयल बा हमार जानू। को हमार राजी काकी माई, हमरे खेतवा में का लोझा लेवे आवेलू? को ए हमार नानी हो, ए हमार मौसी, बोलतो न काहे अब? ई तो बुढ़वा बड़ा निक्का निक्का बहुत गजब गजब सुनावत बा। अब हमें अपन आइडिया 420 वाला लगावे के परी, दिमाग के अपन दौड़ावे के परी, बहुत तगड़ा ने। अब का करी? को हमार दीदी बहिनी लोगन, हम का करी, बुढ़वा के पटाई लेई का? का हो हमार सैया जी, का तू हमें ऐसे ऐसे बोलत बाटा? तू अपने मेहरारू के आगे बोलबा? ओय हो मैया, ओय हो हमार मोटका जिज्जी, अब तू चोरी करे में तनी हद से गिर जाबू। अब तोहरी झिनकुआ पापा अगर बड़कू जने कुछ जनिहे त ओय हो राम, बहुते गजब होई। अरे ललकी, देखती बुढ़वा के काव कहती बड़की जिज्जी, बड़की जिज्जी के लगत दिमाग में घउआ लग गल, पगला वाला गेलिन का? ठीक है, जब तू अपन हस्बैंड हमें मानी ले लियो तो केरवा रवा ला ला जाए अपने घरे, रोज लगी हमसे आवल करे मिले यही केरवा वाली बगिया में। लौड़ू पूते से कान के मिलावा तब्बा खाली केरा लेके अपने घरे निकल जाई, हमार काम हो जाए, इनके तोर ताका बना कर चंगा जर जनहित। ए हमार बड़की जिज्जी, हमनन के इंतजाम करा, हम लोगन आई गयल बाटी। अब भले हमार जब जुगाड़े परल हल, माई लोगन देखाई ना परनी, छोड़ छोड़ भाग गई नीनी है। अब आवत बाटी बड़की जिज्जी, हमारो इंतजाम करे रहे। अब का बताई, हमार सहेली आखिर है, जीवो ना मानत, बुढ़ऊ से कही के नोहन के देवाई देई। ए हमार बुढ़ऊ हो, नोहन के का घरिया दे देता, नहीं नोहन लेके चलतीन हमरे साथवा। ठीक है, लै जाए। अच्छा, आजू एनन के लै जाए देब, तो चाहे जब लै जा सकल, एनन खाली आजू लै जइहें। ठीक है, अब केरा ला ला जाती नो जाने के जान ही नहीं पावे, लेकिन तो बिहान हमार डार्लिंग चली आया मिले। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने नात रिश्तेदारी में शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।